देवी महारनिया रे, तू निक कई दे मोर सढ़ुवनिया रे, अयोधी छोड़ के जाए ना। तो साढ़ू। हाँ, का बा? ये इनके लड़के बा का जो तू सोहर गावत है? अरे यार भैया, अगर हमका खिलावे के है तो हमका कुछ न कुछ गावे के होई, समझे? अरे तनी ढंग से झारा ना। कैसे बताए दे करा? ये का करता है? झारा नहीं। अरे यार, देखा ढंग से तनी। हेलो, हेलो, हाँ बोलबू, का पेट पिराता है? अरे तो गैस बनी हो, लाइ ला इनो पी लिया। अच्छा, पे रहू? तो एक काम करा, तोहका फिर हियाँ आवे को हमरे डीह पे, जानतिया कि नाहीं? अब तू यहीं से लखा, तू लग्गी घास ही आए दे, यहीं से काम होइ जाए हमार। बिना आए थोड़ी काम होए। हाँ, आवा, हम देख लेब, अगर समय होए तो, न होए कोनो बात नहीं ना। चला ठीक है, रखा। कहत ही हमरे बिट्टी के बहुत तबीयत खराब है। का भा, उनका जौन तबीयत खराब होइ गई? पता ना का होइ गया है, काल अपने बुढ़ऊ के चाय दे जात रही, पता ना का होइ गया, चक्के में चहिया उनके ऊपर अड़ोर दी। हाँ। हाँ। तो उनके बुढ़ऊ कैसे ना? अरे चमड़ा समड़ा निकुल उकुल गया है, मार घर में बवाल होता, का बताई। तो का करी, ओमे हम बतावा? ओमा हमका लागता कुछ ऊपर ऊपर जैसे मैटर रहा है, बिना दवाई ववाई करावत आराम ना होता है, चलते उठिया देख के उठिया। अरे तो हमरे डीह पे लइ गया मैं, समझू ना, हुआँ जाए देखत आराम होए, फिर का होती, फिर वैसे होइ गए। मतलब हुआँ सही ना हो पाए। हमरे डीह पे आवे तो हियाँ एकदम चंगा कइ देब उनका हम। चला चलती फोन कइ दे, फिर कई जन के गवहिया लिया के चले आए। हाँ, बात कइ ले, उनका बोलवाइ ले, ठीक है कि नहीं? अब हुआँ जाए तो पहले नंबर ही सोचा कि हुआँ देखा जाए, आरी बगल के और मनई सब इकट्ठा होइ जाए, झंझट होइ जाए। अब हियाँ रहत ना दिक्कत रहे अपने डीह पे। हाँ, बात सही कहा था, औरो सब जान जइहें ना। हाँ, तो बोलवाइ ले फोन पे, ठीक है? चला ठीक है, बोलवा लेते। का करती है, जल्दी आओ तू, तैयार होइ गयो, देर होता है तो। तैयार होइ गई, लेकिन बताया नहीं कहाँ चलत है। असल हम सोचे चली जात है ब्यूटी पार्लर में, तोहार मेकअप कराइ दे, और सब घुमाए टहराइ देब, शॉपिंग कराइ देब। कहाँ से आज तू शॉपिंग करवावे और मेकअप करवावे ले चलत है? अब तक तो कबो ना कहा। अरे, अब कहत रहो इतना दिन से जात ना रहे, हम कहे चली यार, तोका घुमाइन दी हम। चला फिर। चला। का बता, तबीयत के ठीक है अब? हल्का फुल्का आराम बा। तब तो कहे तो आम बिना जिन जात रह बगिए में। टार्च उठउबू और चली जाबू आम बिने। अरे, तो का करी, आंधी आवत, इतना आम कुल गाँव वाले बीन ले जाए। अरे, बिनते ना गाँव वाले, खाए वाली चीजें खइहैं और का। अच्छा बतावत है यार। परेशान तो हम होई थी। इम्मा कौन परेशान होए वाली बात है? रुका तो। का भा? अरे रुकबा तो। का भा बताबू अब तो का? कहाँ लिया के चलत है? तो वो कह दा बताई घरे का बताई रे, शॉपिंग करावे लिया चलते ही ना। तू हमसे झूठ बोलत है ना? किधर झूठ बोलता ही, जब बता दे शॉपिंग करावे लिया जाता ही तो। एक काम करा, तू पीछे बैठा, साइकिल हम चलाउब। तोरे साइकिल चलावे के सहूर है जौन तू साइकिल चलाउबू? हाँ, हम लिया के चलब, तू पीछे बैठा। हम बैठब ना समझू, चला गिरा दे, गोड़ हाथ टूट गए। अच्छा, तो तू हमसे झूठ बोल के लाया कि शॉपिंग करो, लिया के चलता हमरे जीजा किहाँ ना? असल में तोरे जीजा हरे तैयार हैं, तोरे जीजा दीदी जइहन हो सबे शॉपिंग करे ना, पहले हुआँ चलब, हुआँ सब कुछ साथे चले हुए। अच्छा, चला फिर। तो लागत है कि शक हो गया। बैठा, एक काम करो, जल्दी बैठा। चला। ए, रुका। तू सीमा बियाह तैरा काहे किहा नाय? के हो तू? हम तोका चिन्हबे नाय करित। मतलब अब तू हमका चिन्हबो ना करबा? ए भैया, सही सही ना चिन्हित यार, के यहीं यार, पता ना है। हम कुछ ना जानी, चला बियाह करा हमसे ही लागे। ए भैया, समझावा यार इनका। यहाँ आओ पहले भैया। का भा? असल में यार, ये रात में जात ही आम बिने बगिए में। हाँ। तो हमरे गाँव के एक लड़की मरी है, ओकर शादी सेट भा रहा है। अच्छा। हाँ, तो वह उनके ऊपर यार सवार है, यही बरे कहा थी यार, हम आज चला हमसे शादी करा तुरंत। ए भैया, इनका जल्दी से ले जा, दिखावा यार, नाहीं हमका फंसा देंगे। बैठे तू, तू जा यार भैया। चला। बैठी रह, बस पहुँचे वाला ही। कहाँ लिया जाता साढ़ू? अरे यार, अब इनका खिलाउब हम। अरे यार साढ़ू, का कौनो सरुआई गदेला है का जो उनका खिलावा जाता तू? अरे साढ़ू, तू ना समझत हा। हाँ। इनका लिया जाते अबे हम अपने डीह खिलाउब। अच्छा हुआ, मतलब देखबे? हाँ। चला ठीक है, इनका ठीक कइ दे है एकदम। टेंशन न ले, आज जौन देखाई देखब का थी, कबो औकात न करें के ऊपर आवे क्या। तब ठीक है। हमार नाम आज झुल्लन। तो हम चल सकी थी? नहीं, हुआँ जिन चला बे तू। काहे का? तोका भाई बाद बुलाउब। चला ठीक है। तोहरे यस मान ला समझत है ना? अच्छे। हाँ, समझा करा कुछ। चला। आवा सड़ुआइन चला। चलो। अब बताओ सड़ुआइन, भले बाटू? हाँ जीजा, ठीक है। सड़ुआइन, तनी अपन कमर तेल देखावा। ई का बकवास करते हैं जीजा? अरे बकवास ना करे सड़ुआइन, तनी देखाऊ तबे तो आराम मिले तोहका। नहीं, हम ना दिखाउब। काहे? हम ना दिखाउब। अरे देखावा सड़ुआइन, तू फालतू का हम ना, हम ना करे यहाँ। नहीं जीजा, तोहार दिमाग उमाग सही बा? अरे हमार दिमाग सही है, तोरे दीदी कहीं ही। हमार दीदी ऐसे कहीं ना सकती। पुछाई दी? हाँ, पुछावा। कहा थे सड़ुआइन देखे कह रहू ना? हाँ, देख देखो सुनू। नहीं जीजा, लेकिन हम ना दिखाउब। मतलब तू लखत ही हमका आराम ना होया है। जीजा, तू ऐसे हमका देखा जल्दी से बस। अरे सड़ुआइन, ऐसे कहाँ देख लेबै? हैं? का बाबा देखे ना? तो कहाँ देखावत यहाँ? अरे का देखवइया हा तू? अरे कमर पे तिल जौना है। तू उनका बोलाया हियाँ भूत प्रेत ठीक करे बिना, कमर के तिल देखाता है उनके। और तोहका कैसे पता कि उनके कमर पे तिल है? अरे जब बियाहवा रहा ना तो हम जब बैठे रहे खटियो में ना, हाँ। तो जींस पैंट पहरे रहे, देखा रहा था नहीं। तोहार दिमाग ज्यादा खराब होइ गया, इहो जान ल्या। उनके भूत प्रेत ठीक करे चुप मार के, बस ज्यादा फालतू बकवास ना करे हियाँ। अरे दवाइयाँ ठीक करता है ना, कहीं परेशान होती है। हाँ, ठीक करा। माचिस और सरौता भुलाई गेल, क्या हो तो बताई भाई। चला बिट्टी, तू हमरे साथे चला। कहाँ लिया जाए इनका? इनका लिया जब हम लावे माचिस उचिस, ठीक है? तोर ऊपर हमका विश्वास नाहीं बा। अरे हम कहत है जब तनिक इनका खियाओ पियब तब तो का हुआ इनका प्रकट करब। अरे तू खियावत पियावत हा उनका, हैं? कि कमर के तिल देखत हा उनके तू। चल बिट्टी, आओ चल। रहाई द्या। अब की सूधे रहा, फिर बता दे, ऊट पटांग हरकत जिन करे फिर। देवी महारनिया रे, तू निक कई दे मोर सढ़ुवनिया रे, अजोड़ी छोड़ के जाए ना। कहो साढ़ू। हाँ, कावा? हियाँ इनके लड़के भा का जौन तू सोहर गावत है? अरे यार भैया, अगर हमका खिलावे के है तो हमका कुछ न कुछ गावे के होई, समझे? अरे तनी ढंग से झारा ना। ऐसे बताए दे करा। ई का करता? झारत ही। अरे यार, देखा ढंग से तनी। देख ला, उल्टा सीधा जगह ना बोला करा। एक दाँव झारे कहा था, जब झारे लागे तो कहा था, देखा। अरे तो झारे कहा था, उनके ऊपर जौन बा, ओका टारा, समझा कुछ तू। हाँ, तो समझत ही ना, उहे तो करत ही। जौने गलिया से आए चली जाए, नहीं तो धई के आ जाए हम तोका हो हुलाब हो। कैसन आए तै हमरे सढ़ुवैनी के ऊपर बताए। रे जाबे न जाबे तै। आवत ही है। कहाँ पहुँची है साढ़ू, जा लिया आई हम। कौनो मेहरारू आ का, आवत ही है, जावे लिया जावे तू। टेंशन न ले, वो सवारी पे आवत ही है, घोड़ा पे चढ़ के आई, समझे? खास है कि अगर जबान के पक्की हो तो आज अपने ओझा के बात मान सम्मान सब रख ले, त चली है सीधा सवारी पे लइके, आज तोका जाए के है, विदाई है, तोहार पूरा रिहाई है आज तो। ए, तेरी ऐसी के तैसी, भाड़ में जा, कहाँ जाबे? खास कही के अच्छा चल जा, रे सामिया, से हमारी जन। यार, कुछ समझ ना मिलता है यार। का भा साढ़ू? यार, काहे पहुँचत ना नहीं है तक? अब ओकर देखा काहे ना पहुँचत है ना? रुका, लेसे के पड़े हमका। का लेसे के पड़े? यार, जवन दुकनिया लगाए रही। एकदम ठीक तो ये ना साढ़ू भाई? टेंशन ना ले, एकदम आज इनका हम चंगी कइ देब। एकदम चंगा कइ दे। असल में रतिया में इनके लगे पहुँचबो ना करी, हम डराए थे रतिया में गटइये ना दाब दे हमारे। टेंशन ना ले तू यार। अब तू गटइये दाबे के डरात है, मान लो, और अकेले उठ के कतौ भाग जाए तो का करबे? ना, तू जागत रही तो उतना ना। अच्छा। तबीज बनाए दे है अच्छे से। अरे आवा तनी जल्दी, तू काहे परेशान, तू हमका कर दे बाटे रे, हमरे इज्जतिया तै रखी ले तू आज। ये मोरे बाबा, आजा, अउए, आवत यह है, हंसत यह है, अब टेंशन न ले। हंसत यह है। चाहे जितना देख ला, तू कुछ ना कर पाइबा। हाँ, हमका चैलेंज कर दिया झुल्लर दादा का, हैं? तू कर यार, बतावत है तो काम। तोहरे मुस्कनवई पे हम आज अपनई कतई देखाउबई हो ना, तोहका ऐसे न मारी के भगाउब। अरे बैठी है, देहे जाकर अगरबत्तिया हियाँ। अरे तो बतावा ऐसे ना। तोहका जई हम आंसू के रोवाई से करब हो विदाई हो ना। ए, खास करके गावा। कहो। हाँ साढ़ू। ई पताल मृत्यु का बा? पताल की अकाल? हाँ, अकाल मृत्यु का बा ई? हाँ, हमरे गाँव में खिल लड़की मरी रही साढ़ू। पेड़े से गिरी रही का? हाँ, हाँ, असल में ओकर शादी पड़ी रही है। हाँ। वो बहुत पेड़ चढ़नी रही है। अच्छा। अब चढ़ी रही, उहे आम हिलावे, आजे काल के दिन रहा है। अच्छा। हाँ, तो उहें से गिर के मरी रही, अब इनहु बगिया में आम बिने जात ही सुबह उठ के। उहे या इनका का अथी पकड़े है। अच्छा, वो है? हाँ। काहे बिना पकड़े ते बताओ हमका। बोलबे कुछ, गूंगी है, गूंगी रही का? ना, गूंगी तो ना रही। काहे बिना पकड़े बोल? का करे बताई? हे देखा। अरे तोका का चाही, एका बता पहले हमका। जौन मांग लेबू देबा का? बिल्कुल मिले, ते बताओ। और तो और साढ़ू भाई का शादी पड़ा रहा है। का चाही बोल तोका, काहे बिना पकड़े तै, काहे बिना तै आए हमरे सढ़ुआनी के ऊपर? आधी रात क आम बीने जइहे तो और का होई? अरे तो आम बीने गए है तो हमारे सढ़ुआनिये है, हैं? और गाँव में होइहे उनका पकड़ ले हो तू। जे सामने पड़े वही तो पकड़ब। अच्छा, ये सामने पड़ी है यहाँ? और का? ते जाबे कि न जाबे, हमका सोच सोच बताओ, नहीं तो भाई धई के भाई तू तीन ठी और कपूर जलाओ ना, तो भाई चली जाओ कार के तू। बताओ हमका जाबे कि नाहीं? तोका का चाही बताओ? अब जहाँ इनका रिश्ता होत रहा, हुआँ जाए के चाही। आए, आए, यहाँ हमरे मेहरारू परेशान करती हैं। का लेबे तो ओका बताओ हियाँ। ना बोली हैं ये। तोहरी ऐसी के तैसी आज करब तै जाबे हियाँ से ना हो। तोहरे ही आज का दिन हम रोवउबे तै जाबे, जाबे, जाबे कि ना जाबे? बोल, बोल जाबे कि ना जाबे? हाँ? जाबे। तो जाबू तो फिर जा। जा ना भाई, तू जगह ले सब वहीं फिर धई के हम बता देत ही। अबे हमका जानतू ना है, हम कितना बड़ा खिलाड़ी ही। का लेबे बताओ, का चाही तोहका? बकरा? बकरा लेबे, खखरा लेबे, का लेबे? मुर्गा। मुर्गा लेइहे होए। चल तोहका मुर्गा दीन, और बताओ अपन फरमाइश फटाफट। हमका 16 सिंगार चाही। का हो साढ़ू, लड़किया बहुत सिंगार करे में तेज रही का? देखे में तो एकदम करिया कलूटी रही, लेकिन सिंगार बराबर करत रही है। अच्छा। ते हमका करिया कलूटी कहबे? हम कलूटी है? साढ़ू। कलूटी है हम? ए, छोड़ रे ना, छोड़ ना, बात पे भाई जा भाई, तुरंत जान ला हुलब, हम बता देत ही। आए बाटू, हमरे ना आगे का कहती, हम इनकी आँख देखाबू तू? तोका हम 16 सिंगार देब, और जौन तोका लेके वहू बताओ ते, का का लेबे? हमका जौन लेके रहा मांगी दे दा, हम जाई। अच्छा, चल, बस, मंजूर? और? आय? और? और? ले बस। और? अरे पूरा डिब्बा लेबे कहत है, आय? नशेड़ी नहीं पूरा। है तेरी की, देखा कैसे हंसत ही आई। हैं? ले तो थोड़ के और देत ही। बस। अब ज्यादा ना मांगे। संजय का माऊ मूड बनावे क्या है? ए साढ़ू। हाँ। हाँ, ले। एक खटिया के पाटी में बांध दे, जहाँ पहुड़त होया तू सब। अच्छा, जहाँ ये पहुड़त ही ना? हाँ, जहाँ ये पहुड़त ही। हाँ, ले, एका खियाए दे, हाँ। ठीक है ना? अब भाई खवाई दी? खवाई दे। हाँ। सड़ुआइन के है? दीदी है हमार। हम? जीजा है। चिन्हत या? हाँ। ए? के हैं? लेके खा। इनका ना चीन्हब? के आई? चिन्हत यहाँ। भले आयब? हाँ। चला ठीक है। चला ठीक है, बग्गियो के माम बिना जिन जावा करो, जौन अनिहार इनके भाग जात हो। ठीक बा। चला। लेके सब धई दे। लेके ले जाओ सड़ुआइन। का करब जीजा एका हम? अरे एका शरबत बनाई पियो। दे दे, दीदी बनइहैं। एका तोहका सब जरूरी है, ले। चला हो। अरे दादा। ओका पहले ही ले। घरवा समझो। लाई लेत ही। हम तो कहत है साढ़ू यार रुकते यार, गचर पचर होइ गया यार। ना है यार साढ़ू, जाए के पड़े, ना तो घर भैंसिए ना लागे। ए मर्दे, तोहरो सब जने के यार एक एक बहाना होइ गया है, कतो भैंस न लागे, कतो सानी के मेहरारू पंखा बिना सोए ना, कबो गदेला ना सोए यार। ना है यार साढ़ू, भैंसी असल में नहीं लगबे करत है और केहू ना छुए दे तू। अरे यार, कबो तो आवा करा, टीका करा। चला, जब भैंस वही छुटाई तो अउबे। अरे तो का करी हम, 9 महीना इंतजार करी तो आप भैंस छुटाई के? अरे अउबे तो रहब। फिर कोरावे लागे, कहबे यार बच्चा करे वाली है, इहो बहाना है ये। अरे ना है यार। नहीं, आजकल ये चलती है भैया, जानता है ना, कतो के भी रिश्तेदारी जाता है, कतो भैया भैंस बच्चा करे वाली है, पहुँचब जरूरी है, चाहे साल 15 दिन बाद बच्चा करे। अरे काम रहत औरो घरे, साइकिले चलाबू कहते अब? नाही, हम का करे चलाइब? अरे मांगत तो रहो तब है रस्तवा में। कब हम मांगत रहे? भूल गए सब। चला अरे ठीक तो है। जानत ह दूसर उ रहन है। टेंशन न ले, दोबारा परेशान न करे, जवन मार दे है यार एकदम चंगी हो जाइए एकदम ये। ठीक है, चलते साढ़ू। चला ठीक है। चलते दीदी फिर। चलो ठीक है।